अरे राम हो, यह देखा, अब मूड़े पे घाम निकल गया है, अब दोपहर के 7 बज गया है, अबे तक के सोवत है। इनका हम रात में बताए रहे कि सवेरे चले का है, अब बाजार चले का है, आई सोवत है बे। आज सुनत हा, हे, उठत हा, तोहका हम बताए रहे ना, तबो सोवत हा, उठत हा कि नाय? अरे हे, उठा हे, उठा। अरे हे, सुनत हा? अरे उठा। काहे उठत नहीं हा? अरे उठा। ए, सुनत हा? अरे राम हो, अरे राम हो, काट लिहिस कुकुर, अरे काट लिहिस कुकुर हमरे। अरे अम्मा हो, अरे बाबू बचावा, अरे सुखवा कहाँ मरत है? अरे सारे कुकुर काट लिहिस। अरे राम हो, अरे राम हो। अरे कुकुर नहीं काटे है, अरे हम ही हम। अरे इतना दोपहर होइ गया, अबे तक सोवत हा। उठा जल्दी। अरे राम हो, एक आध दिन हमका हार्ट अटैक दे दे, हम मर जाब। अरे राम हो, देखत रहे सपन, सारे का कुकुर जिया ही, उ सार हमका काटत है। अरे राम हो, धइ के एक लात मारब, जाके गिरबू हमूर। एकरे चक्कर में हमरे अबहिन कुकुर काट लेत। का भवा? का भवा, के थका जगावत यहाँ? का करी? रात में 12-1 बजे सोए है। पेरुआ मुँह फुलाए बैठी रहू। अरे बड़ा जल्दी भुला था। अबे कल रात में कहा कि चला सवेरे 7 बजे तैयार रहू, चले का बाजारे, खरीदे का राखी ओखी ना, राखी, रक्षाबंधन आ गया है, राखी ओखी खरीदे का है। जाए का है अम्मा खिया, भैया खिया जाए का है राखी बांधे। तू ही तो कह रहा। अरे तो कौनो दुकान उकान अबे खुली ना होए, हम तैयार होइ गए हा। हमका कहूँ जाए के होए तो हम अपना नहीं उठबू 8 बजे तक। आज जाए का है बाजारे, जाए का है अम्मा खिया। आज 6 बजे उठ के नहा धो के एकदम तैयार होइ गया हा। हाँ, अबे बाजार ना खुली होए, अबे हमका सोए द्या, अबहिन चलू, 10 बजे तक, 11 बजे तक, नहीं तो रहू हम, अरे, का का लावे का है, लड्डू लाई ली कि बतासा, बतासा ले चलू। कैसे कहा कहा बाजार ना खुली है? चला जल्दी उठा, जा जल्दी से टट्टी उट्टी के आवा, जल्दी से तैयार हुआ, चले कहा बाजार, ज्यादा कहानी जिन बतावा। सब देखत है, सब बाजार से लौट आवत है, कहा तहा बे, दुकान न खुली होई। चला जल्दी, देर जिन करा। जाए कहा बहिन, नहा धोए के जल्दी जा तैयार हुआ, देर करता है। यार भैया यार, जब तक हमका ई रोड पे लाके न बैठा दे कटोरा लेके, तब तक ई माने ना, माने ना, जब तक हमका कटोरा देके रोडी पे बैठाए न दे। कहा कहीं लावा हम सस्ती सस्ती लेतई। कहत यहाँ नहीं, हमहू चलब। देख के अपने भैया, भैया बिना लेब राखी। हम, ये करे भैया एका दिहे ना ठेंगो। हम, फर्जी पैसा खर्चा करावत के हमार। कैसे न दी है? कैसे तू जानता है न दी है? हमरे भैया अब की बहुत बड़ा गिफ्ट लेके आए हैं हमरे बिना। हमका बताए नहीं फोन करके। कहन दीदी आवा, अब की बहुत बड़ा गिफ्ट लाए ही तोरे बिना। चला जल्दी, देर जिन करा। चल के अबे तगड़ी तगड़ी खूब महंगी महंगी राखी लेकर, मिठाई लेकर, रसगुल्ला, कलाकंद लेकर। खइहैं ससुर कलाकंद। हाँ रे सारे गा, हियाँ हमार जेब हल्की होइ गे, खइहैं कलाकंद। अब हाँ तोहका हम कलाकंद खियावत ही। हाँ ना खियाए तोहका बतासा तो बताया। हाँ, कलाकंद खइहैं ससुर। यार भैया यार देखत हा, इतने महंगाई है, का करी, न नौकरी न चाकरी, का करी? पता ना एसी हमार कहाँ पाला पड़ गया, कब छूटे एसी, कब छुटकारा मिले हमका। हे देखा, अब समय जिन गवावा, चले सो चला, नहीं तो लावा हमका दे दे 3000 रुपया, हम चली जाई, जानू कि नहीं? समय वैसे नहीं है, आवे के बाद अभी जाके है हमका ब्यूटी पार्लर, फिर ओकरे बाद जाके है अम्मा खिया, देर करता है, चला जल्दी। अरे चलत ही भैया, चलत ही। जादूगर न वही की चुटकी बजाउब, नहाए धोए के तैयार हो। चला बाल्टी लोटा धरा, जल्दी से नहाई तो चली। जानू, लई चला नले पर रखा बाल्टी लोटा साबुन, तौलिया, चड्ढी, बनियान सब रखा, जल्दी से नहा ली, बाल्टी भरा, जल्दी से नहा धोए के तबे तो चलब। हम, चला दतुन कुल्ला कइके आवत ही। पानी भरे रहा, नहा ली तो चलत ही। जल्दी आवा, देर जिन करा, नहीं तो बकैती करे लगा बैठ के। जल्दी आवा। यार भैया यार, छुआ दिहिस 200-250 का चूना, 200-250 का चूना छुआ दिहिस हमरे। हाँ, का कहत हा और लागे? हम 1 रुपया ज्यादा खर्चा थोड़ी करब। 250 रुपया में जौन लेत हो लई ले की। अरे हमरे इतना फर्जी पैसा ना आया है। आ जाए जल्दी तैयार होई भाई, नहीं तो महाभारत शुरू होइ जे। आ जाने, जाई तहां धो चल, तैयार होई, चली। अरे हे हो, आ रोका, रोका, आ वह देखा राखी की दुकान आइ गे, आ रोका, आ कहाँ चला जाता है भगा, आ रोका, रोका, वह आइ गे दुकान, अरे वह सामने तो वह है, आ रोका, रोका, रोका। अरे रोकत ही, रोकत ही, चिल्ला जिन, चिल्ला जिन, आ रुका रहा, आ रुकी रहा, चिल्लात यहाँ, आ बिरिख लगावे देबू की, हाँ, बतावत यहाँ, आ उतरा, नूने के बोरा इस तोका हम ढोए के लइके आए एतनी दूर, हाफे लागे सारे के, 2 मीटर सारी जीभ निकल के, हाफत हाफत। आ तू चला राखी देखा, हम साइकिले में ताला मार के आवत ही, आ नाहीं तो कौनो सारे चोरा लीहे तो फिर होइ जाए जमाहत, आ चले के पड़े पैदर। अरे बड़ी सुंदर सुंदर राखी है, आ एका ले ली का भैया बिना, आ कि ओका ले ली, आ कौन ली, आ बड़ी सुंदर सुंदर राखी है, आ कौन ली, आ कहाँ चला गए नोनहु बतौतेन, आ तबो, आ पता ना कहाँ चला गए, आ कौन ली। अरे लेतू नाही कौनो, आ देखत यहाँ सब जने, आ पीछे लई लेत यहाँ, आ तू 15 ठी छाँटत यहाँ कौन ली कौन न ली, आ लेतू नहीं, आ पकड़ा उहै, आ जौन लीन यहाँ, रुका हम भाव लगाए के आवत ही, आ जै ठी लेखो लई लिया, आ चल के हुआँ लड्डू तौलवा दी नहीं, लड्डू लई लिया, आ जानू, आ चली चला चुम मार के घरे, आ ये इतना फर्जी पैसा बर्बाद करवावत यहाँ। हाँ, हाँ, यह ठीक है, यह ठीक है, लई लेत ही, आ लई लेत ही, आ चलत ही आगे और सामान लेत है, आ लेत ही, तू पैसा दे के आवा, आ जाना, हम चलत ही।